माई, ए माई, अरे माई, तनी खाना वाना ला, बहुत जोर भूख लागी बा। का आय भैया? अरे माई, हम कहन खाना वाना बना हुआ, कुछ लाव दे खाई, भूख बड़ी जोरी लागी बा। अरे भैया, अबहीं कहाँ बना बा? अबहीं वह सब्जी चुरती बा, रोटी बनावे जाती रहन। का करी अब, हमका फरियात ना अखिया से भैया, कुछ कई ना पाई थी। बर्तन वर्तन मांजी तो हथवा ऐसे डगर डगर कांपत है, कैसे करबै करी? ए भैया, अब हमसे फरियाबो नाय करत और घर कमो नाय होई पावत, तो तोहार बियाहवा कई ना दी। आइ जाए दुल्हनिया, कम से कम दोनों जने बना बनावा खाए तो पाउब। अरे माई, देखत है खाए के वैसे ना आटत बा, काजनी के बियाह करे तोहरे हियाँ अपने बिटिया से। अरे काहे नाय भैया, इतना मेहनत से तुहे पढ़ावत लिखावत है, पढ़ाई लिखाई में इतना ठीक है, भगवान सोझाए जइहत कि जान कहियो नौकरिया ही लाग जाए, काहे ना केउ बियाह करे? आखिर बरह पुरौआ जानत बा कि फलाने के बेटवा बड़ा तेज बाटे पढ़ाई में, कि जानी है सुन के केउ बढ़िया लड़की मिली जाए। अरे माई, शादी वादी के चक्कर में हमका ना बझावो भाई, हम पढ़ब लिखब, कुछ पढ़ लिख के बनी जाई, अपने पैर पे खड़ा हो जाई, तब शादी ब्याह करब। अरे तो भैया, अब हमसे घर के टहली नाय पैसा परत, आँखी से फरियाबे नाय करत, कुछ देखाबे नाय करत, हम काव करी? बियाहवा कई लेते भैया, तो हमहू के एक रोटी के सहारा होई जात। तोहरन मारा भैया, बड़े मजबूरन हम सब काम करी थी। अच्छा ठीक बा माई, उदास ना होत है, तोर जौन मन कहे तौन कई डरा। देखे है कौनो लड़की वड़की? अरे भैया, अपने मामा के लगा फोनवा लगाओ, अब कही नहीं से एकर लड़की जरूर वे बताई है। अब एक दिन कहिए ने कहत रहे, एक लड़की बतावत रहे, मुला हम कहन कि अबहीं हम बियाहवे न करब। ले माई ले, लगाई दे मामा के लगे फोन, पूछ ले। हेलो, हाँ भैया, प्रणाम भैया, प्रणाम, खुश रहा। और हाल चाल बढ़िया बा सब? भौजी वौजी भले हैं? अच्छा अच्छा, ठीक बा। ए भैया, उहे लड़किया जौन बतावत रहा हा बियाहवा करे के, बाय। हाँ हाँ, ठीक बा भैया, ठीक बा। त कह दिया बिहान आवे, देखी जाए फिर। हाँ हाँ हाँ, चला ठीक बा, फिर कह दिया सबेरे ही चला आई है, आवे देख लिए लड़कवा का, फिर हम जाई लड़कियावा देख ली, फिर अपन कह दी नीक बेकार। हाँ प्रणाम भैया, प्रणाम प्रणाम, खुश रहा। काव भा माई, काव कहत है मामा? हाँ भैया, हाँ, एक लड़की बताए हैं तोहार मामा, और बिहान ओकर भैवा आए देखे तुहे। कहूँ जाया वाया ना, घर ही रहा, अपन यहीं पढ़ा लिखा। ठीक बा माई, यही घर ही रहबे करब, कहाँ जाब? अच्छा अब जा ला, अब देख रोटी वोटी बनाए हो, जौन नीक बेकार लाव दे खाई ली आज। चल भैया, वही चूल्हा के लगा खाई ले, गरमा गरम बनाए दिए तै खा। हाँ चल माई चल। अरे माई हो, अरे बापा रे, ई त 8 बज गए। माई, हे माई। का अरे भैया? अरे माई, ई त 8 बज गए। अब हम रतिया में बड़ी देर ले पढ़न है, वही के मारा हमरे नींद बहुत कस के लाग गई रही, सबेरवा अँखिया ही ना खुली। अब्बे तब आवत होइहैं जौन देखे अवैया रही। हाँ हाँ भैया, आवत तो होबे करिहैं। जा नहाए धोए के फिट होए आवा जा। चिंता ना करा, हम 3 बजे से उठी है, चाह नाश्ता कुल बनाए दे है। अरे माई, त रतिये उठी गई रहे, तोरे औंघाई अब नाई लागत, इतना जल्दी उठी जात ही। अरे बेटवा, पतोह पावे जात है त हमरे नींदी लागे। अरे केउ बा हो घर मा? का बा भैया, कहाँ से आवत हया? ए हरिराम मिस्त्री घर ही है हुए, आए है लड़का देखे। अरे आवा आवा भैया, इहे घर हुआ करे। आवा बैठा, हमारे लड़कवा हुआ देखे के बा जवन। अच्छा अच्छा, प्रणाम माता जी। प्रणाम प्रणाम भैया, खुश रहा। वैसे हम लड़की का भाई होई। अच्छा अच्छा, आवा बैठा भैया, खटिया पे बैठा बैठा, अबे बुलावत है लड़कवा का। बैठा भैया, लाई कुछ नाश्ता पानी कर लिया, अब हम लड़का को बुलावत है। अरे नहीं माता जी, परेशान ना हुआ, लड़का को बुलावा, हम देख लिए, चाह नाश्ता तबहीं कई के आवत है घरा से। अरे तबो भैया, अब हमारे दुआरवा आए हैं तो कुछ ना कुछ तो चाहबे करी। अरे माता जी, का बताई, हम बड़ी जल्दी भाई बताए, बुला लिया लड़कवा, देख ली और फिर कहियो आओ तो चाह नाश्ता करब। अब तो रिश्ता हो ही जाए अगर, तो आना जाना लागे रहे। हाँ भैया, सही कहा था। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, आओ भैया, आओ जल्दी चला आओ। जय राम जी की, जय राम जी की भैया, जय राम जी की। ये नहीं हुए भैया, नहीं हुए हमार लड़का, ये नहीं तो लड़की चाही। अच्छा अच्छा, ठीक बा। तो कितना पढ़ा था भैया, कौथी में हया? आईटीआई कैले है, बीकॉम कंप्लीट होइ गए बा, बीएड कई के बैठा है। बस यही चांस में लाग है कि कहूँ निकले वैकेंसी वैकेंसी तो छोड़ दी तो कि जान भगवान सोझाइन जाए। अरे भैया, यह जान लिया, हमार बेटवा हर स्कूल में नंबर 1 पे आवत है, नंबर 1। इनका गुरुजी इनका बहुत माना थे, कहत रहे हमसे कि चाहे तुमका खेत बेचे के पड़ी जाए, लेकिन अपने बेटा के पढ़ायो जरूर। त भैया का करी, हमरे रुपया पैसा कहाँ हइये बाटे, इनका दादा गुजरिन गए। अब कौनो खान उहे खेत बारी रेहन धई धई इनका पढ़ावत हई, जब कहियो वही लायक होइ जइहें त अपन छोड़उबे करिहें। हाँ माता जी, बहुत संघर्ष आप करत हई, नहीं जान ली। वैसे काव बने के इच्छा बा आपके? अब हमार तो सपना इहे बा, हम आईएएस बनी। चला, बहुत अच्छा सपना देखे है, भगवान करे पूर होइ जाए। तो ठीक बाटे, हमें पसंद है आपके लड़िका, और हमरे बहिन के फोटो अब हम भेज देत है मोबाइल में। और मन कहे चला आप सब जने हमरे साथे देखि आवा, और यही लागे पर रिश्ता पक्का होइ जाए। हाँ भैया, चला भैया देखे, हमका बड़ी जल्दी बा बियाहवा करे का, काहे से हमें दुइ रोटी बने के केहू दिए वाला नाई ना भैया। आज चला देखि आई, अब बिहाने हम बाराती लइके आउब। ठीक बा माता जी, चला पहले देख लिया, पसंद हुए तब अपन बिहान बारात लइके आयु। हाँ, हाँ, चला भैया, चला देखी दाखा का आई। धीरे धीरे पौआ धरिउ दुलहिनी हो, बाजै ना पायली। धीरे धीरे पौआ धरिउ दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। धीरे से पौआ धरिउ दुलहिनिया, धीरे से पौआ धरिउ दुलहिनिया। पौआ धरत तोहरा ससुरु निहारई, पौआ धरत तोहरा ससुरु निहारई। ससुर जी की लजिया बचायो दुलहिनिया, ससुर जी कई लजिया बचायो दुलहिनिया। धीरे धीरे पौआ धरियो दुलहिनिया, धीरे धीरे पौआ धरियो दुलहिनिया। चला अम्मा, अब तोहरा पतोह आइ गई, कम से कम दुइ कवर बना बनावा खाए तो पउबू, ना दिन भर यहीं झुराई जाती रही टहल करत करत। हाँ दखिनहा दुलहिन सही कहती है, आखिर टोला पड़ोस में रही तोहरे सब जनी हमार केतनी मदद कइ देती रही हूँ। अरे अम्मा, अब तोहार पतोहिया आइ गई बा, हमरे सबका भुलाए जाबू। अरे नहीं दखिनहा, ऐसे थोड़ा भुलाए जाबे, आखिर हारे गहरे तोहरे सब जनी हमरे कामे आवती रही तो भुलाए जाबे। हाँ, हाँ, अम्मा, उ तो हम जानते नहीं है, आखिर कैसे है तू, कैसे ना है। ले चला दुलहिन एक बैठावा, कुछ दाना पानी करावा, बेचारी थकी हुई। बिहान भी न खाए, आउब हमरे सब दिया खाए। अरे बहिनी, अपने घर हुआ, जब मर्जी तब चली आवत जा। नहीं, नहीं अम्मा, आज ना, आज थकी हुई दुलहिनिया, अब बिहान आउब हमरे सब दिया खाए। हाँ अम्मा, ढूढ़ी ऊढ़ी धरे रहो, बतासा बतासा कुल बचाए के, ना अकेले कुल खाई लिया। अरे बहिनी, हमरे दाँत ना भाँड़, हम काव खाई लिया बाय। कुल धरा रहे वैसे, आयु तोहरे सब जनी खायु। चला हो चटकीला जीजी, अपने सब चली अपने अपने घरे, बिहान चला जाए दुलहिन देखे। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा माई कहाँ गई हो? दुलहिनिया देखाए मारे कहूँ लुकाई गई हो? अरे के हुआ बहिनी, आवा भीतरिया चली आवा। आई हमरन सब होई और के आई अम्मा। अरे अम्मा सुनेन बड़ी नीक पतोह पाए है। वैसे हम अवैया रहन संझा वक्त तोहरे घरा। मोला हमरे रहाई सिनाए भए हम दुपहरिया में चली आएन। अब अम्मा देखाई दिया दुलहिनिया जानियो। अब ज्यादा इंतजार ना करवावा। अरे बहिनी जैसे तू सब जनी है वैसे वनहु है। बलाई दिया थई दिया खिलिया। दुलहिन, ए दुलहिन। लिया देख लिया दखिनहा दुलहिन, चटकीला बहिनी देख लिया तुहूँ, ये हुए हमार पतोहिया। अरे अम्मा, जेतना सुने रहन वहू से ज्यादा सुंदर ये है तोहार पतोह। अरे काहे शरमाती है, हम तुहले छोटी नहीं हुई, तू हमार जेठानी लगबू। उ तो कहा हमार पहिले बियाह होई गवा, पहिले गवन आई गा, और दू ठो लड़िका हमरे होई गए, वही से तुमसे बड़ी जनात है। और हम तोसे छोटी हुई, का करे हमें शरमाती है? ताका तू ना। हाँ, बहिन तो बढ़िया लाग, एकदम जैसे कंचा गोली, अखिया गोल गोल। बहुत सुंदर दुलहिन पाए है वो अम्मा, केतना बखान करी। अच्छा हे चटकीला दखिनहा बहिनी, तू सब जनी बैठा और बतला लिया दुलहिनिया से, हाल चाल अपन ले लिया, और जाई हम तीन भैंसिया कोर दाय आई। अच्छा ठीक बा अम्मा, जा फिर। बैठा दुलहिन, बैठी जा, तू बैठी जा, खड़े खड़े थक जाबू। वैसे दुलहिन बहुत भाग्यशाली हयू तू, एतना नीक दुल्हा पाए हयू। हाँ बहिनी, इहे जानि लिया तोहरे दुल्हा के से गाँव भर मा केहू का दुल्हा नाय है। एतना सुंदर, एतना सुशील, आ एतना पढ़ा लिखा। इहे जानि लिया दुलहिन एतना तेज है तोहार दुल्हा पढ़े मा, एतना तेज है कि पूरे गाँव मा बखाना है। हाँ, जे स्कूल में पढ़े जात है कुल में नंबर 1 पे रहत है। अरे वाह, सही हमार दुल्हा एतना नीक है, केतना बखान करती है इनके सब। जानती है दुलहिन, खाली यही गरीबी से बेचारू मार खाए जात है ना, तोहरे दुल्हा पर सरकारी नौकरी एकदम पक्की रही है, जान लिया, एतना में पढ़न तेज है। अच्छा ई बतावा, काव कही तोहरे सबका, चाची लगबू कि अम्मा लगबू कि काव लगबू? अरे भक्तू दुलहिन, हम तोहार देवरानी लागब, हम तुमसे छोटिन हुई। हाँ। हमहू तोहार देवरानी लागब जीजी, हम तो कब्बे न बताएन तुमसे कि हमार गवन पहिले आइ गा रहा, वही हमारा नहीं हम तुमसे छोटे होई। चला ठीक बाटे। अच्छा ई बतावा बहिनी, और कवन कवन गुण बा हमरे दुल्हवा में? बिटिहनी उटिहनी त नाय पटाए हैं? अरे नाही बहिनी, ई सबके चक्कर में वही नाय रहते। उनका खाली पढ़ाई कि खाली पढ़ाई, पढ़ाई के अलावा कहूँ यहर वहर नाय देखते। हाँ तबही तो जब स्टेजवा पर गा रहे जयमालवा के समैया, हमरे मामा बिटिया बिटिया बड़ी सुंदर सुंदरी है, लेकिन अक्को को लखत नाय रहे, खाली हमहिन का लखत रहे। सही कहत है दुलहिन, अगर उनका तिनचा सपोर्ट मिल जाता ना रुपया पैसा के, तो जरूर वही आगे बढ़ी जाते। हाँ हाँ, ई तो है ये बात। कहाँ गई बहिनी तोहार माई? अब हमरे सब चली घरे, नहीं हमरे घरे वाले कहत होइहैं कि कहाँ चली गई, जाए के बैठी है। अरे बैठा बहिनी, कुछ मीठा उठा ले जा, आवे दे अम्मा का। जात है दुआरा होइहैं अम्मा, कह दिया ले जाके दे दइहैं, वहीं से लेके चली जा। अच्छा फिर जात है दुलहिन हमरे सब, अब तो आइन गए है, पड़ोस में तो है, कौनो दूरी है, आना जाना लागे रहे। ठीक बा बहिनी, जाती है त जा। हे चटकीला, देखा ही नीक बा दुलहिनिया, स्वभाव बड़ा नीक बा। हाँ बहिनी, हाँ सही कहती है। अच्छा बहिनी, एकरे माने हमार हसबैंड जवन है, वह पढ़े लिखे में बड़ा तेज है। हाँ, और सहूर बुद्धि सब उनके बहुत नीक बाटे। अगर नीक ना होत बहिनी तो सब इतना बखान ना करती। जब से हम आए है तब से जेही आवत बा उहई यही कहत है, जेही आवत बा उहई यही कहत है। सही बात हुए। अरे मलकिन, ई भुइयां में काहे के बैठी हऊ निखर के? अरे कुछ ना, बस आपै के इंतजार करत रहन बैठ के। अच्छा, लिया फिर हम आइ गएन। लेकिन जा पहिले एक लोटा पानी ले आवा, ठंडा ठंडा, पियास बड़ी जोरी लागी बा। खेते मा से आवत है गन्ना गुआड़ी के। अच्छा ठीक बा, पानी हम लाई दिया थई। हमें लिया पी लिया यही में, का करी, लोटा हेरत रहन मिलबे ना की, जल्दी जल्दी में हम कहन लावा बाल्टिये उठाए चली। बड़ी मजाकिया है लेकिन तू। अच्छा ई कुल छोड़ा, हमरे लिपस्टिक नाई ना, एक ठो लिपस्टिक लाई देते। और हमरी ताई लक्मी वाली लिपस्टिक लेके आया, लोकल वाली लगाए से हमार ओंठ खराब हो जात है। अरे मलकिन, लक्मी वाली लिपस्टिक तो 100-150 के खाले नाई मिलता है। अब देखती नहीं हऊ ऐसे ही हमरे घर का हालत इतनी खस्ता बा कि नून तेल सोझे नाई जुहाए मिलता बा, तुहे लिपस्टिक कहाँ से लाई के दी? वैसे भाई तोहार कौनो दोष नाई ना, शादी ब्याह होई गा बा, हम ना दियब तुमका शौक सिंगार त के देबे करे। यही के मारा अब हम पढ़ाई लिखाई के चक्कर में ना पड़ब। अब हमार आज बैग वैग भर दिया और कुछ बना बना के दे दिया, हम जात हई बम्बई, जाए कुछ कमाई और कमाए उमाए के पैसा वैसा भेजी तो तोहरे सबके खर्चा पानी चले। हाँ, हम जानत रहन तू इहे कहबा, यही मारे तुमका अंदाजा ती रहन हम। कहाँ ना तुमका जाए के बा, इतना नीक पढ़ाई लिखम है, इतना तेज है, तुमका पढ़ाई करे के बा। अरे तो देखत यहाँ मालकिन, हियाँ घरे भुजावे के नाई ना, और तुमका पढ़ाई पढ़ाई देखात बा। पढ़े में तो तेज है, ये है, ये का हमहू जानत है, लेकिन बिना दुई चार पैसा रहे ना, नौकरियों में कौनो जुगाड़ नाई हुए के बा। हाँ, हाँ, वकै टेंशन ना लिया तू, हम जुगाड़ लगाउब चाहे जैसे, चाहे जहाँ से, खाली तू मन लगाई के पढ़ा। अरे मालकिन, मेहरारू जाति होई के कहाँ से तू हेर के लउबू रुपया? देखा, जेतना कहि दिया तू से उतना मानि लिया बस। अब खूब जीव लगाई के बढ़िया पढ़ाई करा, अब बाकी जहाँ खर्चा लागे हमसे बताया। अब देखा, जब कुछ बने के बा तब घरे रह के तो ना आगे निकल पाउब, कहूँ न कहूँ जरूर जाए पड़े हमें कोचिंग करे। ए, हमा कौन बड़ी बात बा, खर्चा बर्चा ले लिया अपन, जा रहा और अपन वहीं अब पढ़ा लिखा, तैयारी करा। हाँ, सही रहे। चला जा, तुसे 2 कोस दूर रहब ठीक रहे, नहीं तोहरेन में हमार जियरा लाग रहत है। चला ठीक बाटे, जब तोहार नौकरिया लाग जाए ना, तो हमरो सब शहर में चल के रहा जाए। हाँ, अम्मो चलिहे, हमहू चलब, और आपो रहिहे, सब जने वही शहर में रहा जाए। अरे, पहिले पढ़ाई दिया तू, पहिले सपना देखै लागत। चला ठीक बाटे, चला खाना वाना खाई लिया, ओकरे बाद हम तैयारी कर दिया थई तोहार, कपड़ा वपड़ा भर दिया थई, अचार वचार धई दिया का दुई डिब्बा, अपन जाया वहीं रहे, वहीं पढ़ाई करके तैयारी किहा। पैसा कौड़ी जवन लागे तवन हमरे सबसे बताया, हमहू अम्मा जुगाड़ करके कहूँ न कहूँ से व्यवस्था करके दिया। चल ठीक बा, जब तब इतना जिद कहे है तब चले जात है। जा भैया, जा ए हमार लाल, खूब मन लगाए के पढ़ा और टेम टेम पे खाना खावा किहा। हाँ, संझा सवेरे फोन लगाए के हाल चाल बताए दिहा। दुल्हनिया के हाल चाल दियत रहे बराबर, और यहू का हाल चाल लियत रहे। ठीक बा माई, तू टेंशन ना लिया, हम सही से रहबे जहाँ जात हई। बस जहाँ पैसा कौड़ी लागे तहाँ तिनची समय से पहुँचाई दिया करियो। हाँ, हाँ, आप जाए, मन लगाए के खाली पढ़ाई करे, उ सब जौन दिक्कत हुए सब हमका बताइहे, हम कहूँ न कहूँ व्यवस्था करके भेजा। जाई, चला जाई भाई, नहीं इसे हमार माई रुआवा करे। देख, देख। पाई लागी माई। खुश रहा भैया, जिया नीके रहा, जहाँ रहा तहाँ सुखी रहा। चल ठीक बा माई, रुआ उआ ना, और खुशी खुशी विदा कर हमका, जने कुछ बन के आई। अब चलत हई, अच्छे से रही दोनों जनी। टाटा बाय बाय बड़काऊ। हे बड़काऊ, होलिया खेले चला आया दुई चार दिन की ताईं। धत तोरी मेहरारून की, भया होई के एन्हन नाय शरमातिन, लेकिन जेठ होई के हमरे खिसियाई लागी जात है। अरे खिसिया ना, ओनन मजाक करती हैं। अच्छा ठीक बा, अब हम चलत हई, आपन और माई का ख्याल रखियो। हाँ, हाँ, माई का हम अपने जीव से ज्यादा ख्याल रखब, कौनो चिंता ना किहा, जा। बतावा, अबहीं एक्को महीना ना भवा रहा बियाह भए, और छोड़ के जाए के पड़ी गवा। चला, कौनो बात ही नहीं ना, पढ़ी लिखी के नौकरिया लागी जाए, तो जिंदगिया बनी जाए, हमारा वाला हो। अरे जीजी, इतना उदास ना हुआ, जाए दिया बड़काऊ का, पढ़ी लिख लिए, कुछ बनी जाए, जान लिया बढ़िया रहे। आ तू काहे परेशान होती है? हमरे सब हई ना, हाँ, कौनो दिक्कत परेशानी हुए, हमरे सबका बतायो, आधी रात हमरे सब आए के पहुँचब। अरे बहिनी, का बताई, तू सब जनी तो बहुत सहारा दिया थू हमारे। अब तो हमसे खिसियाई बहुत लागत है कि गजब केतना तोहरे सबसे मदद लियबै करी। अरे जीजी, आज मदद लिया तिहा, बिहान की जान हमरे सबका मदद करा, बड़काऊ नौकरी सौकरी पाई जाए तो। हाँ बहिनी, और का, एक दूसरे का सहयोग कइके आगे बढ़ावे के चाही और आगे बढ़े के चाही। तब काहे रोवतिया है अम्मा? खुशी खुशी विदा करा बेटवा का। सोचा जौने दिन तोहार बेटवा आए जइहें ICS PCS बन के, वही दिन गाँव में केतना मान सम्मान होए तोहार। अरे फलाने के बेटवा आइ गए ICS। आ जा रे जा, हमसे नौवे भूल जात कानी का ICS, PCS। अरे बहिनी, वस ना यस कहा जात है, IIS, PPS। कलिहा पढ़त रहे ना तो सुने रहन है। अरे नाही बहिनी, वस नाय कहा जात, हम बताई कैसे कहा जात है। IIS yes और PPPCCS। हे, तब तूहू नाय जानतू चटकीलिया, हम बताई। IILPICTTTI, ITI। हाँ, यस यस कहा जात है। लागत बा बहिनी हमरे इनकी ना, एनहू सब पचे फेल है का? हाँ? अच्छा चला अम्मा, खाना वाना दे दी, खाई लिया, अब तो वेगा बैठी। आज एक महीना होइगा बेटवा गए, फोनो ना एनहन बीचे आवा, उहे आए रहा 4-6 दिन पहिले। दुलहिन, ए दुलहिन। का आय अम्मा? अरे दुलहिनिया, फोन ना आए रहा भैया के? वाह, देखा दकिया के फोन आइगा। अरे अम्मा, लागत बा वनही किहे है, लावा देखी त उठाई के। अरे हाँ, त अम्मा वनही होबै करे। हाँ ना लिया, बोला अम्मा, बोला, हंड फ्री बा। हेलो, हाँ भैया, भले हया? हाल चाल सब बढ़िया बा? हाँ माई, प्रणाम। तै ठीक ठाक है? हाँ भैया, हम तो भले हई, तू आपन बतावा, तबीयत पानी सब सही बा? हाँ माई, तबीयत सब ठीक बाटे। बड़े जरूरी कामे से तोरे लगे फोन किहे रहन। कवन जरूरी काम बेटवा? हे माई, 60,000 रुपया के जरूरत बाटे। रूम का भाड़ा दिए के बा और कोचिंग का फीस जमा करे के बा। बस इहे एक महीना कोचिंगिया कई लई जाई, ओकरे बाद पेपरवा बा तो कि जान भगवान निखारिन दिए कहूँ न कहूँ। ठीक बा भैया, देखी थी कहूँ न कहूँ जुगाड़ करवाई थी। ठीक बा माई, आपन ख्याल रखे और पैसा के जुगाड़ जल्दी कई के पठाओ। का भा अम्मा, का कहत है? अरे दुलहिन, कहत है 40,000 रुपया के जरूरत बा। अब कहाँ से हम 40,000 जुहाई? अरे अम्मा, तू टेंशन ना लिया, हम पठए है इवन का पढ़े ताई, कहूँ न कहूँ से हम व्यवस्था कराउब। अरे दुलहिन, कहाँ से तू व्यवस्था कराउबू? कहाँ तोहरे नौकरी लागी बा, तुहे रुपया मिलत बा? अरे अम्मा, बस इहे 4-6 महीने के दिक्कत बा, कैसे कैसे कर्जा उधारे पढ़ लिख लिए, ओकरे बाद नौकरिया लाग जाए, तब तो वैसे चुकाया कइ दिया जाए। हाँ, लेकिन के दिया बहिनी कर्जा? केउ दिया था आजकल केहू का कर्जा? चला ठीक बा अम्मा, देखी कहूँ कहूँ जुगाड़ लगावे तो परबे करे। हेलो, हाँ बाबूजी प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बतावा, हाल चाल सब बढ़िया बा? गवैया कहाँ गए? हाँ बाबूजी, सब बढ़िया बाटे। और आपका दामाद गवा है पढ़े, हाँ, बनारस गा है पढ़ाई करे। और फोन किहे रहे, कहिन 60,000 रुपया के जरूरत ही बाटे। अब कहाँ से 60,000 अम्मा भेजे? तो ए बाबू, कहूँ जुगाड़ लगवाए देते 60,000 के। का बताई बिटिया, मौके पे हमरे लगे ना, ना 60,000 ना हम दे दीत। देखा बाबू, अब हमें अब कौनो सहारा बाई ना, कहूँ ना कहूँ से जुगाड़ लगवावा, चाहे जहाँ से, चाहे कर्जा उधार ले लिया बाबू, कर्जा लेके हमें दे दिया, काहे से हमहिन उनका पठाए है, हम कहन है कि हम कहूँ ना कहूँ व्यवस्था करके पहुँचवाउब पैसा। चला ठीक बा बिटिया, तू ही ले तो हमरे हयू, और तू चिंता ना करा, जात हई मुखिया के घरे, अपन 1 बीघा खेत गिरव धई दियब, लेकिन पैसा तुहे जरूर लाई के दियब। ठीक बा दादा, व्यवस्था कइ लिया तो कि हमरे लगे फोन करा। चला अम्मा, बाबू से कहि दिहन, बाबू जुगाड़ कइ के दियत है पैसा, तू चिंता ना करा। अच्छा चला अम्मा, अब दो कौर खाइ लिया ही लागे। नाही दुलहिन, पहिले हम अपने बेटा के लगे पैसा पहुँचवाउब, तब्बे खाना खाब। अच्छा चला अम्मा, चला एक आध गिलास पनिये पी लिया, गुड़ उड़ खाई के चला। का बताई, बिटिया सब वादा कइ दे है पैसा दिए का। चली अब कहूँ न कहूँ से जुगाड़ कराइन के परे। ना होए साहब तो एक आध बीघा खेत चलत हई गिरव धई दिया। जय राम प्रधान जी। राम राम त्रिलोकी भैया, राम राम। बैठा भाई, कहाँ जाता है? अरे प्रधान जी, बस आपे के लगे आए है। हमरे लगे? बतावा, कौन काम बा? का बताई प्रधान जी, हमार दामाद गा है पढ़ाई करे बहिरे, और उनका 40,000 रुपया चाहत रहा, उधार हुआ तो दइ देते हमका। अरे यार जा राजू, का बताई, ऐसे थी हालत एकदम खस्ता भई बा, पैसा वैसा कुछ बा ही ना है। नहीं 40,000 का रही, अबे तुरंते दे दिस फटाके। का कही मुखिया जी, तोहरे लगे बड़ा आशा से आए रहन, अब का कहबे करी, हमें बड़ा जरूरी बा पैसा के व्यवस्था करे का। अब का कही भाई, हमरे लगे तो बाय ना, अब जाके उनते कहूँ जुगाड़ लगावे करे। अच्छा हे मुखिया जी, एक ठो बात कही, हाँ, ऐसा नाय करते, हमारे 1 बिस्सा खेत गिरव लइ लिया, अब हमें 60,000 दे दिया। अरे यार, तो ऐसा कहा के चाही ना, मने हम कही थी 60,000 लइके तू का करबा, लाख, 1.5 लाख, 5-6 लाख लियते तो कुछ ठीक हो रहा। अरे भैया, तंची बड़ी रकम दी तो फायदा हुआ था हमार, 5-6 लाख दे दी, सार जिंदगी में कभो भरी न पावत। हाँ, दारू पी के उड़ाए फुड़ाए दियत। और चट्टे 4-6 महीने के बाद हम अपन लिखाई लीत, खेतवा अपने नाव कुल करवाई लीत। देखा भैया, 60-वाठ हजार की ताई हम खेत वत ना गिरव लेबे केहू का। हाँ, 2-3 लाख लिए खोए, 5-6 लाख तो कुछ सोचबो करब। चला ठीक बा मुखिया जी, फिर 3 लाख दे दिया जाए। चला ठीक बाटे, अभी लागे हम 3 लाख तोहरे मोबाइल भेज दिया था, अब खेत आज के बाद हमार होइगा। हाँ हाँ ठीक बा मुखिया जी, जब पैसा दियब तबे वापस लियब। जा सारे, कहाँ तू पैसा वापस ले पउबा और कहाँ तू खेत पावत हा। आए तो गए अपने बिटिया गाँव में, चली अब जल्दी से पैसा वैसा दे के छुट्टी करी। बिट्टी, ए बिट्टी। अरे बाबूजी, प्रणाम बाबूजी, प्रणाम। खुश रहा बिटिया, सदा सुहागन रहा। ए बहिनी, 1 बिस्सा खेत आपन गिरव धई दे है 3 लाख में, और 3 लाख रुपया हम ले आए है, यही बैग में बा, ले जाए के धई लिया और 60,000 गवैया के लगे पहुँचाई दिया, बाकी धरे रहियो, जब गवैया के जरूरत पड़े तब आपन भेज दिया कियो। ठीक बा बाबू, बहुत बहुत धन्यवाद समधी जी, अगर आप न होती ना तो आज हमार लड़का पढ़ ही ना पावत। अरे नाही समधी, ऐसा ना कहे, आखिर हमार दामाद हुए तो हमारा तो कुछ फर्ज हुआ था। आ तो खड़ा काहे है, चला बैठा, कुछ खाए पी लिए। अरे हो देखा, हाँ बाबू, चला पानी वानी पी लिए। नहीं नहीं बिटिया, पानी वानी पियावे के झमेला ना लगावा, हमार ये पैसा पहले गवैया के लगे भेजवावा, और हम जात हई घरे। अरे बाबू, पी लिए तो एक लोटा पानी, तब वही लागे जाते। नाही बहिनी, भाई चौराहा पर से चहवा पी के आवत हई। ठीक बा बाबू, जब ना मनबा तो फिर जा। हे अम्मा, ई पैसवा हना लिए ले जा धई दिया, और एमा से 60,000 निकाल के ले जाई हम लगाए आई खतवा पर। ठीक बा दुलहिन, निकाल लिया और दे दिया, हम ले जाई धई आई वही डेहरिया में। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन, लगाई दिहू पैसवा? हाँ अम्मा, पैसा लगाई दिए है, हना लिया बतलाई लिया अपने बेटउआ से। हेलो, हेलो, हाँ भैया, पैसवा पहुँचा भैया? हाँ हाँ माई, प्रणाम प्रणाम, पैसा पहुँच गा। ए माई, अब जान ले कि हमार नौकरी बहुत नगीचन बा, अब जल्दी नौकरी मिले वाली बा हमें। ठीक बा भैया, कहाँ यहाँ भगवान, जल्दी तोहर नौकरी लाग जाए। अच्छा चल, हमार रखत है फोन, बाद में फोन वोन किया करब। हाँ हाँ, जा भैया जा, पढ़ा वढ़ा जा। अरे दुलहिन, आज तू ना होतू तो हमार लड़िका पढ़ी ना पावत। अरे नाही अम्मा, जब जेका आगे बढ़े के रहत है ना तो भगवान ओके कहूँ न कहूँ जरूर मदद करत है। हाँ, अच्छा चला अम्मा, अब तो खुश हो गई ना, चला खाना वाना खा। हाँ हाँ रे दुलहिनिया, चल आज दुई थरिया दबाई के खाब। आज 6 महीना होइगा हमरे बेटवा के गए। अब पलाकी वलाकी यह बोए के चला गए रहे, अपन यही काट कूट के मंडी भेजवाई दी थी पड़ोसी से, अपन यही मा से नून मिर्चा चलत बा। हे अम्मा, एक बोझ पलाकी काट लिहे है, अब रह दिया काटे का, चला भाग चली घरे, इतनी बिक जाए तो बिहान फिर काट जावा जाए। चला ठीक बा दुलहिन। ई, ढकिया के फावा डाएगा। अरे आई अम्मा, तोहार बेटा उनु हुए। हना लिया बोला अम्मा, देखा का कहत है। हेलो। हाँ माई, प्रणाम। खुश रहा बेटवा, खुश रहा। और बताओ, हाल चाल सब बढ़िया बा? अरे माई, का हाल चाल बढ़िया बाटे। रूम का भाड़ा दिए के बा और फीस जमा करे के बा, अब कुल कहाँ से का होई? अरे भैया, दिक्कत तो है ये बाटे, मोला। उहै तौ रे माई, झूठै तोहन हमका पढ़ाई के पीछे परेशान किहा। चला गए होइत बम्बई कमाए, तब आज कुछ पैसा कमाई डारी होइत। अरे नाही भैया, ऐसा ना कहा। अरे तू चिंता काहे करत है? बतावा तू केतना पैसा भेजे के बाय? अरे मलकिन का बताई, बस 50,000 रुपया भेजवाए दे तू, तो जान लिया नौकरी हमार पक्की रही। हाँ तो तू टेंशन ना लिया, हम कहूँ न कहूँ व्यवस्था करके जरूर भेजवाउब। कम से कम एक दाई नौकरिया लाग जाए, ओकरे बाद तो जान लिया रुपया रुपया होइन जाए। हाँ हाँ, नौकरी मिले के बाद तो रुपया रुपया होइन जाए। तब तू टेंशन ना लिया, हम बस जुगाड़ करके भेजत है पैसा, तू खाली पढ़ाई पे ध्यान लगावा बस। ठीक बा मलकिन, जल्दी रुपया भेजा ना, जान लिया सबेरे ले हमार सब के बेकार होइ जाए। अच्छा अब धरत है फोन, अब ज्यादा फोन वोन ना करियो, बैटरी हमार चार्ज नाई ना। अच्छा ठीक बा, ठीक बा, ना करब फोन बार बार। कहो दुलहिन, अब कहाँ से देबू 50,000 रुपया? 3 लाख रुपया तोहार दादा लाई के देहे रहे, धीरे धीरे कुल दे दे खतम कइ दिहू। अरे अम्मा, कुछ न कुछ तो जुगाड़ करइन के परे, चाहे जहाँ से करे के परे। अब इतना खर्चा कहे के बाद ना पीछे तो नहीं हटत बनत बा। हाँ, लेकिन कहाँ से जुगाड़ होए दुलहिन? हे अम्मा, हमार गहनवा जवन बियाहवा के बा, उ तो होबे करे 50,000 के कुल मिलाई के, उहे बेच के और पैसवा भेज दी। काहे से अम्मा, अगर उनका नौकरिया मिल जाए ना, तो बहुत गहना हम गढ़ाई लिए। सही कहत है दुलहिन, एक काम करा दुलहिन, हमरो कुल गहनवा ले लिया अपना, जा बेच के और पैसा लगा दिया भैया के लगे। ठीक बा अम्मा, कौनो खान हमरे लल्ला का नौकरिया मिल जाए। हमार पतोह बहुत कष्ट झेलती बा, बहुत मेहनत करती बा। भगवान करे ऐसे पतोह और ऐसे मेहरारू सबका दिए। हेलो, हेलो, हाँ, हाँ, देखा गा बा मोबाइल में पैसवा? अबहीं ले त नाय आई रहा। अब आज जान लिया, अगर ना जमा भा पैसा तो फिर हमार नाव कट जाए। अरे पहिले देखते हम भेजे है पैसा, टेंशन ना लिया। अच्छा हाँ हाँ, देखेन देखेन, आए बा आए बा। चला मलकिन, अब पैसा भेजवाए दिहू कैसे न कैसे जुगाड़ कइके। अब जान लिया हमार नौकरी एकदम पक्की बा। भगवान करे तोहार नौकरी लाग जाए तो हम बिहाने बजरंग बली के नाव से 5 किलो लड्डू बांटी, चाहे करजई लइके। दुलहिन, ए दुलहिन! का बा अम्मा? अरे दुलहिन, खुशखबरी बा, बेटउआ के नौकरिया लाग गए। अरे वाह अम्मा, गोड़ धरत हई अम्मा, तोहरे आशीर्वाद से हमरे आदमी के नौकरी लाग गए। अरे खुश रहा दुलहिन, खुश रहा, आज हम इतना खुश हई कि तुसे का बताई। अरे अम्मा, हमहू बहुत खुश हई, ये मन कहत बा नाची कूदी गाई। हमार सैया जी नौकरी पाई गए, अब घरे अइहैं, जब अइहैं तो इहे गाउब, मेरा पिया घर आया, ओ राम जी, मेरा पिया घर आया, ओ राम जी। ए दुलहिन, चला तैयारी वैयारी करा, बेटउआ हमार आवत बाय। हाँ, सही कही अम्मा। हाँ दुलहिन, फोन करे रहा सुखवा के हपे, कहिन कि हम आवत है अब्बे। अरे अम्मा, चला जल्दी, आरती थरिया वरिया सजावा। हाँ हाँ, चला दुलहिन, चला, चला, नीक नीक खाना वाना बनाई लिया, हमार बेटवा आज आवत बा सरकारी नौकरी पाई के। ला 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 ला। माई, ए माई। अरे दुलहिनिया, चल, हमार भैया आइ गा जैसे। हाँ अम्मा, हाँ, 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 उन्हीं खाना बजिया लागत बा। ये अम्मा, वैसे कहाँ जाती है? आरतिया थरियावा लाई लिया। हाँ, हाँ, लाओ, लाओ, जल्दी लाओ, लाओ, लाओ। हाँ, अब चला अम्मा, चला। अरे मोरी माई हो, ई के आय अम्मा, इनके सथवा, जौन हथवा पकड़ के खड़ी है? का जानी रे दुलहिनिया, हमहू ना चीन्ह पावत हई। ये अम्मा, आरती उतारी बाद में। अच्छा ई बतावा हो, ये के है जौन तोहार हथवा पकड़ के खड़ी है? अरे तुम कौन हो, पहले तुम बताओ। अरे हम तो इनके मेहरारू हुई, धर्म पत्नी। तू क्या हुआ? What? What मेहरारू? अरे बहिनी, जेकर हथवा पकड़ के खड़ी है, वो हमार बेटवा हुए, आ ई वनही मेहरारू हुए, हमार पतोहिया। अरे तुम तो बोल रहे थे मेरी शादी ही नहीं हुई है, यहाँ तुम्हारी पत्नी भी है। अरे नहीं डार्लिंग, तुम समझ नहीं रही हो, वो मजाक कर रही है। दरअसल वो मेरे घर की नौकरानी है। आही रे मोरी मैया, हम इनकै नौकरानी हुई। अच्छा चला ठीक बा, हम नौकरानी हुई इनकै, तो तू के हुआ? कि का करे हमरे मनसेधुआ क हथवा पकड़ के खड़ी रही हो? अरे मैं इनकी गर्लफ्रेंड हूँ, मैं इनसे शादी करने वाली हूँ। दहिजरा पुतऊ, तुहका आगे बढ़ावे के तय हमार पतोह सती होई गए। अपने नैहरे से कर्जा लिहिस, अपन जर जेवर बेच डाइस, काव काव नाय कई दिहिस। और वही के बदौलत आज तू नौकरी पाई गया, तो इनका लइके आया है सुटुक्का हौ का? माई, तैं फालतू ना बोल, बताई दियत हई। देखत यहाँ काहे लायक है ये मटकऊ घौला राया से। ये का हम ना राखब अब। अब हमार नौकरी लाग गए बाटे, बढ़िया हमरे लगे चार पहिया गाड़ी बा, बंगला बा, त इनका हम मटकऊ लइके रहब? अब चुप मार के चल माई, हमरे सबके साथे हमरे बंगला में रहो, एका मटकी के यहीं रहे दे। वाह रे बेटा, वाह, वाह। रे दहिजरक पूत, आज हमका अपने ऊपर बड़ी शर्म लागत बा कि तू हमरे कोखी से जन्म लेहे आया। अच्छा तो ई हुअत कि हमारी मोटकी पतोहिया हमरे कोखी जन्म लेहे हुअत। उहे तोहार मेहरारू तुहका पठाइस हुआँ पढ़े के ताईं, उहे कुल पैसा कौड़ी खर्चा बर्चा सब तुहका भेजिस, और आज तू ओका धोखा दिए चला है। अरे अम्मा, अरे अम्मा, अब हमार का होई? हम तो ये सोचत ना रहन कि ऐसे ये कही नहीं है। दुल्हनिया, हने ले इहे सुपवा पकड़ता, हमरे रहते तई टेंशन बिल्कुल ना ले। का हो देसवा के नानी, जब जानत ही रही तू कि इनके बियाह होई गा बा, इनके मेहरारू बा, तब तू का करे बंदरवन खानिया चली आयो? कैसे यहाँ तहार माई दादा कि बिना कुछ जाने समझे पठाई दीन तुहका? ओ बुढ़ी, ज्यादा मत बोल। मैं अपनी मर्जी से आई हूँ, मेरे मम्मी पापा को नहीं पता है। अरे मोरी माई हो, एकरे माने ई दहिजरा पूत एका भगाई के लाई बा। देख माई, तोरी ताई केतनी सुंदर है, स्मार्ट पतोह लइके आए है। ला एकै स्वागत वागत करू। हाँ भैया हाँ, स्वागत करे जाती नहीं है हम। तोहरा स्वागत करब, यहू के स्वागत करब। गावा हो मोटका दुलहिन आरतिया गावा, इनके सबका स्वागत करी हम। आवा, आवा करी स्वागत तोहार। बड़ा नीक करम कई के आए है ना, तोहार आरती उतारब हम। लिया तोहार स्वागत हम कई दिया थई। अरे बाप रे बाप, ये क्या कर रही है बुढ़िया? रह जा, तुहुक बताई दी काव करत हई। लिया भतार काटो लिया, एतनी नीक पतोह हमार आए है, ओकै तू जगह लिए, ओकै सौती बने। अल्लम भागिन जाए जहाँ से आए हुए, नहीं मारत मारत नहीं चप्पल चप्पल तुहे सोझ कई दिया। अरे बापा रे, अरे मम्मी रे, अरे बुड्ढी मत मार, मत मार। भागिन जाए हियाँ से, जाबू कि ना जाबू, हाँ? जाबू कि ना जाबू? ए बुढ़िया, मुझे नहीं पता था इसकी बीवी है। अब तौ जान गयू, अब जान गयू ना, तो निकल लिया पतली गली पकड़ के, और दोबारा नजर ना आयु ये हरी। अरे बापा रे, अरे मत मार बुढ़िया, मत मार, जा रही हूँ, जा रही हूँ। तहार नानी तो भाग गई जौन आई रही। अब तय बताओ, आपन गलती माफी मांगत है कि नहीं मांगत है? कि और दे दू चार चप्पल? अरे नहीं माई नहीं, हमका माफ कर दे माई, गलती होइ गई हमसे। छिन्नी गाड़ू, तोहरी ताई हमार पतोह एकदम जीव जहान आपन लगाए दिस, तुहे आगे बढ़ावे में। अब आज तू ओका धोखा दिए चला रहे। अरे नहीं माई, माफ कर दे हमका, हमसे बहुत भारी गलती होइ जाती रही। आज अगर हम कुछ बन पाए है तो अपने मेहरारून के जाति बना है। ए मलकिन, हमका माफ कर दिया, अब दोबारा ऐसा गलती ना होई। चला ठीक बा, उठा, हम माफ कर दिहन तुहका।